यार, अपने खेतवा कहीं के लइ गया है ट्रैक्टरवा? हमका तो पता है। के लइ गया है? ड्राइवर लइ गया है। ड्राइवर नहीं। कहो। एका पूछत है, केकरे घरे गा है? ई रमेश भूसा उसा ढोए होइहैं। अच्छा, तो अपने खेतवे कहीं उनका ढोवे क्या है? पता ना, ओका तो रमेश बता सकत है, उनका बुलावा जाए। और जब तोहका पता रही और देखत रहा है, तो आज बता नहीं सके कि लेके जाता है ट्रैक्टर? तो ओह टाइम पे हम गोली खेलत रहे ना। गोली खेलत रहा, बस ये करबे लिहड़प्पन, और का करबे? चांस ढेर के रहन ना, ढेर चानी रही हमके, जीत जाई जाई। जीत जाई जाई, जा उनका बुला के लेके आवा। मारन सब नाश कई दे। आवे तो बताइए भाई इनका। या हाय गे। का भा? का भा का? देखत तो वहाँ नाश कई दे, अबे पूछत आ का भवा? का नाश हो गया है? ई खेतवा कहीं काहे के लइ गया ट्रैक्टरवा? खाली रहत लइ गया यार। आ तो खाली हमरे घरवा आए हूँ, चढ़ाए दे। चढ़ाए देब का हूँ, अटकाए रास्ता में तो। रास्ता में अटकाई, रास्ता में है? अरे यार, भूसा गेहूं ढोए यही बस। अरे तो भूसा गेहूं ढोए है तो यार, रोड है, ओकी लइ गया, हमरे खेतवे कहीं तोका लइ गया, आई क्या है? और वो पूरा टाली भर भर के लइ जात रहे भूसा है। यो ना थोड़ा हल्की के लइ जाए। भाड़ा देने का आधा टाली लइ जाए। अरे यार, भाड़ा दे यार, तो आधी टाली लइ गया होता, तबो मान ला जामी जात बियना तनी तुनी। का बोए है मैं? उर्द बोए है यार, तोका देखात नहीं है। ये कहाँ जामा है यार, एको नहीं देखात है। इतने में तू कितना उर्द पाई गया बे? अरे यार, तोसी केतना से का मतलब है? अब वो कहा तहाँ एक्को नहीं देखात या, लाइक हेंगाए दे पूरे खेतवा में, तो वैसे एक्को न देखाए। अरे यार, पैसा ले ले, हम का भाई? पैसा ले ले। जो ताए नुकसान भा होए भाई। हमका पैसा ना चाहिए, हमारे यहाँ सब पेड़ जमावत जानी। अरे यार, ये इतना भाई, इतने में तू कितना उर्द पाई जाबे? अरे यार, जौन 5-7 किलो पाई जाब। अब पूरे खेते में कितना पाउबे? एक आध कुंटल मिल जाए। एक काम करे, वो ट्रैक्टर बोला, पूरा जोताई दे, पैसा ले कुंटल कम से। सही कहा था। अंग्रेज हो गया, जोताई देबे। तो ओकर पैसे से मतलब है ना? पैसा से नहीं मतलब है, हमका उर्द से मतलब है। अरे तो आप उर्दो खरीद ले है यार, पैसवा देब तो। हम कुछ नहीं जानी, तू हियाँ जमाए दे, वही पैसा से जानी। कौन पैसा जमाए दे? अब पैसा उर्द लाग बोए दे, खुदे जाम जे फिर। हाँ, तो लाए के कब बोए दे? लाए दे, अगले सीजन बोए दे। अगले सीजन में बोए दे। कर माता है तना। अरे यार, तू पूछ के ले आए होते। पूछी तो आवे देते। हाँ, आवे देते यार। आवे देते, बताओ तो, एकदम घर है तोरे घर एक मिला पूछे, ओकर जाइन ना दे है, बतावत है। तोहरे केस खुरपंची गाँव भरे में ना आया, बतावत आवे दे। अरे यार, खुरपंची यही तो केकरे के में वहीं खड़ा है। अरे यार, केकरे में खड़ा है, बोलाए का करे फिर हमका? बोलाए ही नुकसान करे है, करे बेरे बोलाए। क्या है, का हमारे दिया? एक बात बताई? हाँ। तो ओका कुछ न देबे यार, जौन करत हो तू कइ ले। एक बात बताई भैया? हाँ। न हो इनका भुसवा जाए छीटिन दी का हम? ए, हिम्मत जिन करे, गोड़ हाथ तोड़ देब। यहीं कहीं जाए, देखी के का करत है, भले तो आए आटे खेत। अबे जितना प्रेम से बतला दी, पैसा ले ले जे, उन्हों एक तो नुकसान भा होए। ए मोर सुना, प्रेम से नहीं बतलाता, सूरज से बतलाता हो। अरे यार, अबे हमें बतावत आई तो का जौन। का बतावत हा? मतलब यही ट्रैक्टर जाए अब, अब जाए यही कहीं। जा लावा ही बैठा तई देखित का कैसे तू लइ जात। ऊपरा कहीं लइ जा। ऊपर से जाए और का? हाँ, तो वहीं ठाइस ब्रिज बनवावा, लइके जा आप। तोरे ऊपर कहीं जाए, खेतवा के यहीं रहबे तब जाए। हमरे ऊपर की जाए ना, तबे तो जनता ना आए। हमार भाई करवा है। का करिए? भर दे पानी, चक्को सरके लागे हिन तो है। अच्छा, पहले की मशीन गड़वाई ले तू। पानी भरे आए हैं। जहाँ से यार पानी लगा सन 50 किलो पाइप खुदे बिछावत हैं। यार, ऐसे हल्के में लेता हूँ। हल्के में का? इतना पंप हमारे पड़ोसी दे देंगे लाके। कै किलो है ये हल्के में ना लेब तो का? एक किलो उठा लेगा हमका? काहे ना उठाए? एक किलो ब्लेड निकरे लागे पीछे, तो जानता कि नहीं? बहुत गरु नहीं है, चला। अब कबो आजमाई देखत पता लागे। चला भियान उठाओ। ठीक है। आओ चला यार। चला। जा, ई तो पहली बार की गलती रही, जा। चला, दूसरी बार कुछ ना कह पाऊंगा, पहली बार दूसरी बार ना, तोहार ट्रैक्टरवा उठा के पलट देबे यार। ट्रैक्टर हमारा है, बनाओ, ए, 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 पीछे कहीं निकले, वो जानते जौन हमका कहा था, पीछे कहीं निकले। पीछे की ना निकले, जेसीबी बोलवाए के पलटब। कुछ ना कहे, पीछे कहीं वो निकले जौन हमका कहा था। अरे यार, चला, इन्हें मुँह ना है, बस बोले। कुछ नहीं। अब की ले आवे ना तो कहीं उलार देहा। ठीक है भैया।